का बा, कुछ खाऊ ना का? हियाँ आवा। ए यार, हमार पड़हुआ यार दुबराइ गया है। का करी ये का? ऐसा रह गया था ना, वो नहीं के ना, इनका देख दो, रतिया में चरे, दिन में आराम से सोए। हाँ? बन जे तब एका ले बेच। एका बेचब जरूर, लेकिन यह यार मटकान है। खाता काहे नहीं? का लखत है? ई आई तो खाबे नहीं करते है। हरियर दिन हेरत है। चला ठीक है। का हो मगरू भाईवा? अरे बाबू साहब, आ गया, जय राम। अरे जय राम। रुका रहा, रुका रहा, रुका रहा। बड़ा यार बदल गया सब कुछ में तो। हाँ, बदल असल में सा है ना। ये हमार पड़ौना बहुत दुखी है। अरे पड़ौना दुखी का हुआ? यार, कुछ देखात ना है, कोई दुअरवा ताम झाम पहले ढेर बनाए रहे हैं यार, सब का कहीं जाए। अकेले ये का करिए भाई, बहुत नेवता भरदरा गया है। मलकिनिया तोहरे का करत है यार? मलकिन गया नहीं घरे। खाना बनवे जात का हो? नहीं, नहीं घरे गए हैं, कहीं बियाह पड़ा है। बियाह हुआ बीत गया, पता नहीं अब का करती हैं। माटी गिरवाए ही, न बर्तन बने पावत है, जजमानी इतनी लंबी थामे ही, अब जान तो कुल हटी, उधर मिट्टिए उट्टिए कुल लागत यहाँ दे के का करी? लागत होइए भैया, जोगा छेवे में 10-10 चिमटी लग जात बा। तो काहे तू पड़ुआ पड़ौना किया, टट्टी मारा? ए, बाबू साहब सोचे थे ना, हाँ। कि कैसे मोटाए? का सारे के माथा पिया हुआ यार, सुबेरे संझा। नहीं ना। हाँ। बहुत बढ़िया चरी बोए बा। और खिरबिंदी बोए बा। अरे, ओकरे चक्कर में ना, सारी पोंकी मारे, दुइये दिन में मर गए, चरी खाए तो। ए, सब बात है। और का? तो एका हम का करी फिर? का करबा का? एका सारे खरी भूसा खियावा ही है। खरी भूसा? हाँ, ये खियावा। खरी भूसा लाए है, ये तो खराना यहाँ एकदम में। ठीक है, लंबा का, तो बहुत दिन बाद दिखाने आए। दिखाने का रच के ये काम लग गवा यार, ये कुछ बनल गया है, तनी कुछ ना हो का है। बेटी के चाही? बेटी चाही, लेकिन थोक में चाही भैया हमका। अरे बाबू साहब, हमार जो है, इतना दिन का दोस्ती है। 32 मेटी चाही कम से कम। अरे तो लंबरदार नवे है, हाँ भैया। लागे तो है ये तोहरे के। एक आप पहुँचाऊ। अरे तो कैसे यार, अपन लंबरदारी यार, 20 साल से चलत गया भैया। अरे कितना पुरखाने से आवत यहाँ चली, हम इनका बनाए के पहुँचवाए देते। खाना दुआरे हमरे मेटी मेटी दिखाए बाटे। हाँ ठीक है, लेकिन 2-4 दिन का टाइम दे दे। जो बुलाए हैं ना, अयोध्या से उनका महाराज जी का, जाना और मेटी में उझार हाथ 3-4 घंटा। ठीक, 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 हाँ। एकदम ठोस वाली है, देखो कि भाई, ठोस वाली बनाऊ। अरे, एकदम लोहा लाग गई है, लेकिन टाइम के ढेर वो ध्यान ध्यान भैया मगरू। नहीं, नहीं, एकदम टाइम, टाइम से अगर तुम्हें देखा तो वो चंदा ठीक है, ठीक है, हम आप कहाँ तक चला आवत, कहाँ तक पहुँचाओ, ना घरे बारे, ठीक है, चलें आप, एक हम पहुँचवाओ। यहाँ कहाँ देखत वही बाबू साहेब से उ केहे बाटे। दोस्ती करे बाटे न, मेहरारू भेज दे यहाँ नैहरे। हाँ, उहे तो। अबे इनका आए ना आए बाटे नो झांसा में। हाँ, जौने दिन फंस जइहें ना, मुँह बिया जोन देइहें है ये, और चार चीज सुनो जइहें। सही है। हमका तोका का करे का है? दूरी बैठ के मजा ले बस। और का, गाँव देश ये करबे करत। जाए दे। जौन मन कहे तौन करे, हमसे का मतलब? हाँ, इसे देखत रहा, आगे आगे का हो। का हो, सही है। अरे ए दीदी, वो मंगरुआ जाता है, बोलाऊ तो ओका समझा देते। ए मंगरू। हाँ। हियाँ आवा। का भा? बैठा। का भा? ई बाबू साहेब के ना झांसा में जिन परा। अरे, 30 ठी मेटिया कहे हैं। अच्छा, तोहार सोचा था बिजनेस चले। 1 रुपया पैसा न देइहें, कुछ न देइहें। वो खाली अपने लंबरदारी पे लई जइहें बस। हैं? हमार बहुत ना पक्का मित्र हैं, हमसे कहें ना, 30 मेटिया द्या, जितना पैसा लागत है ना, सब पैसा देत हैं, 2 रुपया तनिक कम देत हैं, व्यवहार है ना। हाँ, देखे नहीं, बहुत बुरे फंसाई हैं। मतलब, बाबू साहब के लंबरदारू रहा था का? तब का? वो कैसे होत? हमसे तो इतना दिन से मिला था, कबो कुछ कहबे न भए। जौने दिन लंबरदारी झरिहे, ओई दिन समझ में आउ जाए। देखी थी, केहू केहू का आवत नहीं तो चार गारी दे के चला जात है। अब बोल ना पौतन छोटका है। आज तक ना कटी जबान तो कहबे ना भएन, लेकिन तू कहत या ना, हमार बहुत पक्का मित्र हैं, हम चलत ही ना, उनसे एक पूछब कि लंबरदारी कैसे होत है। अरे हम बतावे बिना एका सब ना, हम तुम्हें बतावत ही। अरे बताया जिन तू, ओए मेहरारू बताइए नहीं, चार गारी हम तो एक देंगे। नाही, तोहार नाम काहे लेबे? पूछा, हमार बहुत अच्छा मित्र है, हम ना हमेशा उनके साथे रही थे। जा फिर भैया, जो ठीक है, ठीक है, मेटिवा उनके बनाए दी जाई, पानी ले आई, वह लावे जा। जा। एका समझाए देखा। हाँ। उहे तो हम कहत। जा, जो मन का कर। पता लाग बताए दे, सही दुआरे चढ़ के चार बात सुनाई के जाबा करी। और का मतलब है दूसरे से? चला, कुछ काम धाम कर लेवा जाए। हाँ, चला। अब आया जयराम। बैठे तो वही यार 2-3 घंटा से। एक काम करा यार मगरू। हाँ, ए, ई बताओ पहले। हाँ? हमार सब छोड़ा तो, अपन बताओ पहले, हमार बताओ। अबहीं हम आवत रहे हे, हाँ। तो हमका सब कहत रहे ना, हाँ। बहुत दोस्ती करे हा लम्बरदार से। अच्छा, अच्छा। अबे उनका लम्बरदारी देखा ना है, अच्छा। हमका लम्बरदारी देखे का है, बतावा कैसे दिखाउब्या? अरे हाँ यार, लम्बरदारी, लम्बरदारी तो देख ले, आप तो कौन दिखाई लम्बरदारी, बताओ। नहीं, नहीं, नहीं है भाई, कौन लम्बरदारी तोका दिखाई? नहीं, हम घरेन के मनई यही, तबे हमका सब कहत हैं, हमका देखे का है। बात वही आया ना, तुझसे कोनो चीज समझे तैयार नहीं होता। अबहीं तोका मुर्गी बना दे, पका रही है, बताओ मन। नहीं, हमका एक दाना दिखाया जा, तब हम देख तो लेई कि लम्बरदरिया हो तो कैसे, सब सुने नहीं, अबे देखे ना है ना। मजबूर करता। अच्छा, एक काम करा। हाँ। वो जौन तोका मटकिया बनल कह रहे ना, हाँ, हाँ। ओका छोड़ा यार। हाँ, हाँ। हाँ, ओका छोड़ा, ई मटकी के ना, हाँ। हमको तू 100 रुपया बनाई दे दिया। 100 रुपया बना दी। हाँ। चला ठीक है, जानत हवा। तो कब देबे एका? हाँ, हाँ, चलत ही, हम लोग बनाए तोका बिहान देबे। पक्का? पक्का बिहान देबे। चला ठीक है भैया। ठीक, हम बना के देबे। देखी कहे रहा, मगर साथ बनाई, देख रुपया बनाई कि नाही। कहो मगरू। अरे, लम्बरदार आओ, बैठ, बैठ, बैठ। अरे यार, बैठावत है रोजे रोज, कुछ काम धंधा हमार करत है कि नाही? हाँ, बताओ, है? करू? हाँ भाई। हमार उ 100 रुपया दे। आपका है? हाँ। हम लखत तो कबे से रहे कि आपका 100 रुपया बैठा रहना कि आवत है। तो ओका यार फोन फंगड़ा के बेच रहा है। कौनो काम कमाई जाए। हाँ, सही होता है जो हम कहें। भैया, भैया, मगरू। हाँ, ले, लम्बरदार, बनाए। ई का बा यार, ले आया है, इनका पाथा देत हा। अरे, इहे तो कहे रहे हम बनवाए। अरे यार, निपोरे बाजी करे तू फिर। अरे, इहे तो कहे रहे। तोहार दिमाग खराब हो गया है का यार? अबहीं कहबा कि लम्बरदारी पेला था तू। अरे भैया, इहे तो कहे रहे दे के, बनाई के। अबे तू यार ठकुरे के हमका लागत पाले पड़ा नहीं ना। ए भैया, ए हमका कहे रहा कि हमका 100 ठो उहे बनाए दा रुपया, हम बनाऊ दे है। का यार, एकदम बिलल्लीन हो गया तू। एक पैसा तोहरे सहूर न होए, मेहरारू केतना तोहरे सहूर नहीं भगवान। 100 ठो रुपया देबे कि नहीं तू? अरे दीन तो, दीन तो लम्बरदार या देखा मटिए तो बनवे कह रहा। 1 मिनट न लागे, मार के तोका लोहा लाट एकदम कई देब जान ले। अबहीं लुंगी हो जाबा, देर न लागे। ए, लम्बरदार, इहे तो कहे रहे हम। हम एकदम फेरौटिया पे जात ही एक जगह। अच्छा बतावा, पैसवा दे कहे रहे कि नहीं? हाँ, कहत रहे देते नहीं, कब लखत है? अरे तो मटिया के बने कहे रहे, तू बताओ, यहाँ बढ़िया, यहाँ बताओ सब क्यों? हमका ना पता है, जब तो अबहीं समझाए माटी हैं। नामे ना लेहन, कहन 100 ठो रुपया लावा दे। हाँ, तो लावा दे। लाइ के दे जा, नहीं तो कहती सब मारा शुरू करावा। चला ठीक है, लाइ के देत ही, लेकिन ठीक है लम्बरदार, जात ही लावे। का समझावा गवा, तनके नहीं समझ में आई। कहाँ चला गवा पैसा लावे? हमका लागत मेहरारू के सब देह रात कमाए कमाए। ले ले आया? हाँ, लाई ला भैया। लेकिन चला। अब जीव बख्श दिया। ठकुरई अबे देख ले, हाँ। ठकुरई देख ले, हाँ, लम्बरदारी देख ले। हैं? बहुत मखान रहा, हाँ। अरे अबे आधी लम्बरदारी नहीं चापे यही। अच्छा पूरी पेल दे तो का होए? उछिन दो जाबे। मतलब पैसा पकड़ा, निकल ला पतली गली से। ई मजाक करत रहा का? अरे ई मजाक के एक ही हल्का सीन रहा नहीं। अबे ओरिजिनल में कहाँ आए हम? अरे माई रे माई, ये तो गजब पैसा ला निकल, चला। भागा ये सबका।